बेटवा के जवन मेर दिमाग बाटे ना बूढ़ा, कि हम तो दादा पगला जाती, पगला एकदम देख देख ढंगा दुआरा एकदम बौराए जात है दादा ई मेर। कि जैसन तोहरे सबके चाल ढंग बाटे ना, हम तो लुट जात है, मिट जात है दादा। हे मोरे बप्पा हो बप्पा, ऐसन खेती तो हम पूरे अपने नैहर में नाई देखन, रास्ता भर में नाई देखन दादा। दुइ चार गाँव नाई देखन, टोला पड़ोसी नाई देखन, जौन मेर हमरे घरे खेती होत है। ये बापा, ई रे दादा, जा बूढ़ा जा, जा बनवरिया, तुहूँ गजब के लीला करत हो जा। दहिजर का पूत नहीं के, हैं? अपने नैहरे से लहसुन के बिया लाए रहे ना, उजरका ललका, हाँ, इनके सबके खरीदक औकात नहीं रहा, औकात कि 1 किलो लहसुन खरीद के बोए ली, हैं? नैहरे से लाए लहसुन बोअन, ते बुढ़ंचा वकील दिही कि भैया रे बेटउआ रे, ई मटर बुआई दे, हैं, मटर बुआई दे, मटर बुआई के लहसुनवा उच्छिन करवा दिस बुढ़ंची भतरा काटी, चश्महिया। अरे ई बुढ़िया है, बुढ़िया एकदम जीव के काल के बाटे हैं। बिटिया का कह दिस कि माई रे मटरवा बोए है, तो हम भतरा काटो नहीं के हैं। नाही, उहे कह के बनवरे से बवाए दी मटर के बिया लाई, इतना महंगा दादा है। और नहु दहिजर के पूते ई कुल चीज लावे दाई पैसा हो जाला। और कहन कि एक दिन लिपस्टिक ले आ, ओकरा जे इनके पैसवे नाही आटे दहिजर के पूते कही है, जो कहत उनका पकड़ के झोटा नोच ढारी है। उन्हें कम नाही है, मर्द हो के दादा मर्द के दुम हुए हैं। और नंदियो माई लोग हैं, इतनी बड़ी खतहर हई, खेती बा 12 बीघा लेना है, कहते कहते बीघा मटरवे बोए दी माई लोग हैं। खाली खाली नैहरे पे, नैहर ना रहे तो मरे जाए के चीजिया खाए बिना है। हम मटर लेके नहीं खा पावत रही, छौका बना खा नहीं पावत रही, जौनी हम मटर बवाए दी। अगर मटर जौ ना फरा की तो लहसुन ना भय, मटर ना भय, तो राम जाने यस भद्रा न तब, यस भद्रा न तब कि केहू के करम नहीं छोड़ब। अरे हे मोटकी हे, कहाँ है रे दादा? खाना वाना खाए के मिली कि नाहीं खाए के मिली? केकरे घरे घर दुआरिया देवे गए हरिये, बतइबे कहाँ है? अरे ये बुढ़ंचा लुढ़ंचा, जवन ही लहसुनवा फुकवाए दे हो ना मटरवा बोए, तो वह देखे आही, देखी कवन तोहर सबका हियाँ लीला लाग है, रचाए हो लीला, वह देखे आही माई नहीं के। खाली बवाए देबू, फुकवाए देबू, हमार खेत बारी नाश करवा देते, मिटे ढारत हई, हैं? हुआँ बैगन बुआ दी चार पेड़, खाली बुआ के छोड़ दी, नौका भौरी, नौका गोड़ी, नौका पानी डाली, वैसे बैगना हो जात है। खाए के मन कहे भरता, भरता खाइए, मुँह टोटी खाइए बुढ़ौती में, हैं? जवनिया में खाए नहीं पाए, बुढ़ौती में खाइए, हैं? अरे हे, यहाँ पे है रे, मने मटरवा हम ही अकेला खावा दादा, कि तोहन नहीं खावे का, हैं? सब्जी उब्जी नहीं बनी का? मने अपने खरते नहीं मरत है, तोहन खरते मरत है रे, तोहन खरते। हमन खरते नहीं मरत है बूढ़ा, जानी? हाँ, अपने बिटिया खरते मरत है, ठीक है, बिटिया गदहरे खरते मरत है। हमरे खरते मरती ना बूढ़ा, तो ई दुर्दशा नहीं करती, जौन में तू करत ही, जानी? हाँ, हमें इतना प्याजी में इतना घास बाटे, वका नहीं भौर पावत है, खाली खाली दुनिया के, दुनिया के अब्बा बिटिया परपंच गढ़ दे ना, तो उहे लेके बुढ़ंची चली है, उहे लेके चली एकदम। अच्छा, ज्यादा वहाँ टर टर ना नरियाओ, ठीक है? खाना पीना द्या, खाई। हे बूढ़ा भगवान, हाथ गोड़ दही हैं, ठीक है, काट के खाई लियो, ना जन तोहार दुनू सुनर की पतोहिए नाई है, घर में पसरी हुई है, जा बोलाए कढ़वा खाई लियो, जानी? हमारा ही ढाहन मर जाते बूढ़ा, मने बनाऊ देहन दादा, हाँ। अब खाना हो है, खेत बारी आही देखे, खेत बारी ढंग से नाई देखे दिया, कहा नाई घसिया उसिया निकाल लिया, इतना घास लाग है, हैं? हाँ, इनके भुकासा लाग बाटे, पेटही माई धइले हैं, हैं? और पतोहन के नाई देखे, खाली हमारा ही, हमारा ही, हैं? मोटकी, मोटकिए कुल करे दादा, मोटकिए कुल करे, हैं? हम तो एकदम पगलाई गए यह घर से, यह घर के रूल देख देख, हैं? जवन मेर के दुई पतुए हैं, अपना है, बिटिया है, हम तो दादा जब से आए तब से यह देखत देखत दुबराए गए, करिया होइ गए, कत्थुम नहीं रह गए। इन्हन के काहे कौन मेर के नियत है दादा कि हमार जिंदगी झंड कर दीस है। ये घर में बियाह कइके हमार पछतात है दादा। दूसरे घर में हुए इतना तो राज करित राज, लेकिन यह घर में तो हमार जिंदगिया नाश है गया दादा, ही नाश है। अब दो चार ठे लइको बच्चे होइ गइन, कहूँ जातो नाई बनत है, मर जाब तो लड़के बच्चे बिलाए जइहें। बुढ़िया थोड़ी न देख पाई, बनवरिया यहर वहर जाई, यहाँ चौराहा पोह चौराहा मुस्की मारे, यहाँ उ लड़का बच्चा सहेज पाए परी, हैं? खाली है दुइ ठी चार ठी लड़कन के मुँह देख के हम जिंदा हई, नाई जवन मेर के तोहरे ढंग बा ना बूढ़ा, यहाँ हम रहित नाई कौनो कीमत पे। हाँ, अरे तोहर हम बद्दई छोड़ा लेते बूढ़ा, बद्दई। बहुत बोल का है गहू मोटकी भैंसिया धौला खाऊ, बहुत बोल का है गहू, हैं? मने हो देखा दादा, दुई कवर खाना खरते हैं, ना दे हमें खाना पीना, हमन के बनाए खाए लेब, ठीक है? हाँ दादा, दुई कवर खाना खरते, इतना हमें बोल ढारत हैं, तरपास ढारत हैं, नाई खाब तोहर खाना पीना बनावल, जाए बनाए खाए लेब हम। ए बूढ़ा हे, हम खानवा खाए के मना नाई करन है, बताए देती हाँ, ज्यादा नर्राऊ भर ना हमसे। आराम से। हाँ, एतना शौक लाग है अलगे बनावे खाए ना, तो जा बना के खाए ले, हम रोकबो नहीं करब, जानियो। जहाँ देखो कुल ओर, कुल ओर मिटब लपटियान है बुढ़ंचा, हाँ, कुल ओर धसाए दी, घर खेत दुआर कुल धसाए दी, मिटाए दी है। अब रह जा संझक, संझक आज कस के बवाल होई।